अरे कलुआ के माई, कलुआ के मेहररुआ खनवा बनाए भई कि नाई बनाए भई? आय? उ भिनोखवे से केतना खाना बनावत ही, जवन अबहिन नाई तैयार भवा है। अरे कल्लू के बप्पा, हम तुहसे काउ बताई, काउ बताई, आज उ अनठान ठान के सूती हई। कहत ही हम काहे खाना बनाए के दी, काहे बनाए के दी खाना? आय, बताओ, यही मेर के जबरई बात करत ही। हे कल्लू के माई, तब जाए के खनवा तू ही बनाए ढारव, ठीक है? उ पतोहे के बल पे ना रहव, नाही तो भूखे मरे के परी। एक तो देखत हिउ कि पेट पीठ एकदम सटा है, दूसरे भूखे नाही हम मर पाइब, ठीक है? जाए के खनवा बनाए ढारव। अरे कल्लू के बप्पा, खनवा तो हम बनाई ढारित, लेकिन तोहार पतोहिया जवन ही, कहत ही जब से हम आयन है, तब से यक्कहु चीज, यक्कहु कपड़ा नाई दिहा हो हम्मे तोहरे पचन। तो आज जब तक तोहरे पचन हम्मे दियबो नाई, तो हम चूल्हा नाई बारे दियबै कि चूल्हा बर जाई, मार दियब एड़ा से चूल्हा फूट जाई। यही मेर का तोहार पतोह बयान दिहे हई। तोहरे हिम्मत है तो तू जाए के चूल्हा बारव। अरे उ अइसनइ कहिस है, हैं? कि मार दियब एड़ा से चूल्हा भहराए जाई? हाँ, हाँ, यतनी ही करकस तोहार पतोह हई, ठीक है? और जाए के ओकर चीज जतना हुअत है, ओतना चीज खरीद दियो। अगर दुई टेम तुहें खाना खाए के हुए तौ, और ना खाए के हुए, घर मा महकी बोरिया बिस्तर लइके निकरे के हुए, तो भाई, जस तोहार मन कही, वैसे तू करेव। जाई देखी कुछ पैसा मिल जाए, ओकरे बाद मा चली ओकर चीज खरीद देई, और का करी? मम्मी, या मम्मी। हाँ बच्चा, बताओ, कवन बात परा जवन मम्मी के हेराई परि गए? आए बच्चा, बताओ। मम्मी, आप मेरी बात कान खोल के सुन लो, जो आएगा समझ में वो बोलना, ठीक है? हाँ बताओ बच्चा, बताओ, कवन बात तू बोला चाहत है यू? मम्मी जी, मेरी माँ बोली है कि इतने दिन से तुम ससुराल में रहती हो, तुम्हारे ससुराल वाले क्या दिए? कुछ भी नहीं दिए हैं। और आज के बाद आइंदा कोई काम मत करना। जो तुम्हारी सास बोलेगी ना, उसके बाद में उसे थोड़ा नखरा दिखा देना, उसके बाद तुम्हें जो चाहिए वो सब सामान तुम्हें मिल जाएगा। यही मेरी माँ बोली है, ठीक है? और मैं यही कहना चाहती हूँ आपसे कि इतने दिन से हूँ आपके घर में, इतने दिन से हूँ, बर्तन माजो, झाड़ू लगाओ, पोछा लगाओ, लेकिन आप लोगों के समझ में तो आता नहीं है। वही ये कपड़ा पहन पहन के दिन रात, दिन रात गुजारिश कर रही हूँ। तो ऐसा हमारे बस की बात नहीं है ना, ठीक है? और कहाँ गए? कल्लू भी वैसे है, शादी करके ले आया, उसके बाद में इधर घूमता है, उधर घूमता है, उसका दिमाग तो ठिकाने है नहीं। आज के बाद मैं आपके घर में एक भी काम नहीं करूंगी, ठीक है? जो करना हो वो कर लीजिए, सो हमें डर नहीं है। बाप रे बाप, इतना काम करो, इतना काम करो, लेकिन ये मोटी सास सोचने वाली नहीं है। दखिनहा चाची, ललका चाची, आप लोग भी समझा दीजिए मेरी सासू माँ को। आपके घर में भी बहुएं हैं, तो आप ऐसे करती हैं क्या आप अपने बहू के साथ में? अरे नाही बच्चा, हमरे पचन अइसन कैसे करबै? हमरे पचन के लड़कियां हैं तो वैसे ढौक लियत हैं, नट्टी धइ लियत हैं, दांत हुमासी नाहीं मिलत है तो वैसन काव करबै? लेकिन जीजी, तू बहुतै गलत करत हिउ, बहुतै गलत करत हिउ। कम से कम तोहरे बाड़ी डूड़ी एक्कै पतुआ हई, तो ओका लाई के चीज गहना बढ़ाई दियो। हैं? ये इहो नाई कि तोहरे नाई है, कुल भरे जरा है, तो तोहरे दुई ठो चीज भरे नाई पुरियात है। हैं? अरे बहिनी ललका दखिनाही, वहमें हमार कवन गलती है? बनवारी से कहेन है अब्बे, गया है पैसा खरती, अपन आई है जाए, अपन कहत ही झुमका लिए खरती, झुमका ले लिए, हार ले लिए, बेदिया ले लिए, चली जाए अपने ससुर के साथे। हैं? बनवारी कहत हैं हम बाजार करवाए देबै, कहिहैं तो हमहूँ चली चलबै सथवा, नाई कहिहैं तो अपन सास ससुर पतोह जाए के बाजार कै लीहैं। कलवा क माई, तैयार होइ जा, 20,000 रुपया पायन है। ओकरे बाद में कलुआ के मेहररुआ से कहि दे, चल के आपन जवन चीज गहना खरीदे के हुए, तवन आपन चल के खरीद लिए। लेकिन रात दिन, रात दिन ताना बोली ना मारे, काहे से कि हमरे पेटे मा गड़े लागत है, जवन मेर के ताना मारत ही। आवा जाए, आवा जाए मैडम जी, आवा जाए, बतावा जाए का चाही? हार चाही, झाल चाही, झुमका चाही, बिदिया चाही, हैं? बतावा जाए। महाजन भैया, यही हमरे लगे 20,000 रुपया है, ठीक है? यही मा पतोहे के हमरे हार दइ दियो, झुमका दइ दियो, बेदिया दइ दियो, एक ठो कमर के करधन दइ दियो। और जवन बाकी ताकी रहि जाई, तवन गोहूँ कटी, तब भुगतान करब ना महाजन भैया। अरे बड़की भौजी, तू तो गउँवा के सेठाइन, गउँवा के मलिकाइन हुआ, तब बउनाई दादा तोहरे पैसा है पतोहिया भरे के। अरे महाजन भैया, अब तू ही ताना मारे लायक के हो। आय, ल्या 20,000 पकड़ाओ, ठीक है, और दुनिया के भाव ना खाओ। हमरे पतोहे का हार दइ दियो, बेरिया दइ दियो, कमर के करधन दइ दियो, और झुमका हुए तो दइ दियो। काहे से कि हमार पतोह जब से आई है, हम ओका खरती एक्कहु चीज नाई खरीद के दिहन है। तो आज बनवारी हमरे कहिनी कि चल के पतोहे खरती चीज खरीद दियो, तब उहे आयन है हम तोहरे दुकानी पा। हाँ बच्चा, बताओ, और कुछ कमी है? जवन कमी हुए, चलो खरीद देई। ठीक है, काल ही कही तू ताना ना मारेव कि हमार सास मर गई भतार काटी, हमें कुछ ना दई के मरी है। ठीक है। ए दखिनाही जीजी, दखिनाही जीजी, अरे मोटका जीजी तो बड़ी मनहा गहाई हो। आज पतोहिया खाती एतना चीज खरीदत ही कि अब लागत है कि चीजिए से बढ़ाए दी है पतोहिया के। तब मने और काव, मने निरहे नोखे के एक्के पतोह है, तब भला नाई खरीदी है। एतना दिन होई गए रहा, कुछू नाई दिहिन नहा अपने पतोहे के, तब कहत ही मालूम नैहरे जाए खरती, काहे से पाव भारी ही नहीं, नहीं जान पाए रही हो। अरे हम तनिक तनिक सुने रहन, मोटका जीजी छिपावत ही, लेकिन हम सुने रहन तनिक तनिक, पाव भारी ही। तो कहत ही कि जाई घूम आई, नहीं तो फिर जा ही नहीं दी है मोटका जीजी, जानत ही केतना छुअम टटका करत ही। हाँ दखिनाही जीजी, उ तो हम जानते ही कि मोटका जीजी केतना छुअम टटका करत ही। तो वही कुल के नाते कहत होइहैं कि जाई जब नैहरवा में, तब काव देखाई भैवा भतीजवा के, टोलवा मोहल्लवा में काव देखाई, हमार नकुनवा नाई कट जाई, यही खरती आई है कुल चीजिया खरीदे खा। अरे दखिनाही जीजी, बेचे हैं मोटका जीजी बिगहा, ठीक है, तब चाहे चीज खरीदें, चाहे हवाई जहाज हेलीकॉप्टर खरीदें, वनही के जोगे केहू नाई है। मने देखत ही बूढ़ होई गई, लेकिन अबहीं वैसे लाली लिपस्टिक क्रीम पाउडर रहत है, तनिको भर कम नाई करत ही, जैसे जान परत है कि पतोहिया का गवा या नहीं जवानी है। अरे तब का करबो बहिनी, देखत ही यक्कही बेटउआ तो है, यक्को अगवा बिटियावा नाई ही कि नाई है कुछ लाज शरम खरे। पहले न कुल घोर घार के पी गई ही लाज शरम, तब का करिहैं? मने इतना लाजै शरम हुअत तो पतोहिया के मर्दे के साथे पठाई देती कि जाओ हार खरीद लाओ, बेदिया खरीद लाओ, हैं? अरे हाँ जीजी, तोहार बतिया बिल्कुल्लै बिल्कुल्लै सही है दादा। धसी नाई जाते है दुनियावा कि धसी जाए। मने बताओ, चैला यसी अपना ही मर्दे के साथे पठाई दिहिन है बाजार करे खरती। हैं? यही मेर के जमाना आई गवा है कि ससुर चले पतोहे का बाजार करावे। पहिरे कैसन ही उनके पतोहिया? अरे, जो कहूँ हमरन के पतोह पहिरे होत, तो वनही मोटका जीजी गंधवाए देती, गंधवाए देती, बक्सती नाई। आज पहिरे ही पतोहिया, आधा ढोरी देखात है, देखो, आधा पेट देखात है, लेकिन आँखी में पट्टी बांधे हैं। तनिकौ नाई देखत ही कि तनिकौ देख लिया, लेकिन हमन के का करे के है, हैं? कैसन केकर का होत है, का नाई होत है, उ अपने बर्दाश्त कर पाई, अपन ही सवाल जवाब करी, दूसरे के का लियाई। आ चुपाई मारा जीजी, नहीं तब जा कहूँ मोटका जीजी सुन पइहें तब इहिन झगड़ा बवाल मार मुंगर गारी गलुअज कुल होई। चुपाई मारा।